तोका देखाई। तू तो जब से जापान से आया, ई बताओ, जब से साथे पढ़त रहे, हाँ, हाँ, हाँ। हम तोका अबहीं देखत ही। क्यों रे? क्या यार, बताओ, हमरे समझ में ना आए और क्या? ए ना, इतना बड़ा तालाब है तोका गंगा हेरत है तू। हाँ, हाँ। गंगा नहीं यहीं। नहीं। पगला यहाँ का यार तू एकदम। देखा तहा मनई काम करत हा खेते में। वाह, देखा जवन गन्ना दिखाता है। चिंग चांग चुंग के? गन्ना, गन्ना। क्यों रे? हाँ, चिंग चांग चुंग में? हाँ, अब चला तोका तोड़ के लाई थे। नहीं, नहीं, नहीं। चला, चला, तोका खवाई, ऐसे, ऐसे खाई क्या है? गन्नी, गन्ना बाद में खाया यार, तोका। ले। मस्त सौरी है, सौरी, मछरी। हाँ, हाँ, ई। मछरी, मछरी। हाँ, ई गन्ना। अरे सौरी है बे, कहा तही एहमा तो। एहमा सौरी है। अच्छा। गन्ना ना हो तोका देखाई। अब? No, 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 no. ए, यार, क्या कर रहा है यार? मतलब तू सही से हाथ हमका गिरा देबे हियाँ? क्यों रे? यार, ये सब ना, समझ ना। हाँ, मछरी है। हाँ। पहले, तुम। हाँ, बड़ी बढ़िया। अबे। अरे। चली फिर? पहले गन्ना खाई ले जाता हूँ। कहाँ चली जात क्या? लेकिन हम ये चढ़ी नहीं पाओ। क्यों रे? तोरे गन्ना के चक्कर में पेली देते अब भाई, हमने भरा है परी तलक ना। चल, तई तोका गन्ना खाओ, गन्ना का आदमी कितना गन्ना चूसे नहीं यहाँ तक। चला। हाँ। चला, तोका गन्ना चुसाए दे, का आदमी के पकड़े ले यहाँ का यार, जब लिया चलता ही तब काहे दिमाग खराब करता है हमारे। जल्दी, जल्दी ले तू ये भाग जाता तब हमारा दिमाग सही हो जाता यार। यार, गजब मनई है भाई तू। चलता ही है कि चला देखा नहीं, वह कुकुर हगे है हुआ, हमू कहाँ जाता है, हेमू आवा। चला, का जानी कितना गन्ना, अरे आराम से चला, ई गाँव आटा हियाँ टाइल नहीं लागी है तोहका। चला यार, तुहू का जानी कहाँ से आ गया बीमारी एकदम। चुप रहते एकदम बकले लाई कर डाया। अरे, गाँव वा। हियाँ जूतो से मारत हन, केहू खेते में खाई लेबे तो। हाँ, वही सही समझे तू भाई। दरअसल, वह झूलेलाल यादव वहाँ हुआ, उन्हीं से पूछ ले गन्नवा नहीं किया ना। ए झूलेलाल यादव, भैया यार, दुइ ठी गन्ना तोड़ देता यार। नहीं भैया, हमरे जापान से यार है ने, का बोलत है ने, चाय चुई हम ही नहीं समझ पाते, कहा था ई, ई, हम कहे वो तोका चुसाई देता ही। भैया तोड़ देता दुइ ठी। आई भैया, आवत है। का भा बाबूजी? अरे यार काका, राम राम। जय राम, जय राम जी, जय राम। का हाल या झूलेलाल यादव? अरे बस भैया, आप सब कृपा से इतना बढ़िया खेती हमारी चलती है। का भाई बोए है? बस ये आलू खेती करते हैं बाबू। नहीं? काका जानते हैं? हैं? चुप है। क्यों रे? हाँ भैया। काका ही हमरे गौना मा आया है, हमरे दोस्त का मित्र आता है। अच्छा, अच्छा भैया, तो हमरे साथवा पढ़े रहा हुआ पुरसीपुरी में। अच्छा, मतलब आप तोहार छोटवारे दोस्त है। हाँ, नान भरे के रहन इतना बड़ा हियाँ। अच्छा। चड्ढी मुँह देत रहने का हम देते हैं दू तमाचे। अच्छा। जानते हैं, या ई रहेला जापान में। अच्छा, भैया विदेश में रहत है? जापान में हुआ हिंदी बोलबे नाहीं करते हैं। अच्छा भैया। तो ई लौंडवा कहता है, "ए, ए, ए," हम कहे, "अब सारे तोका चुसाई दे, जारी न पउबे।" अच्छा भैया। कहते हैं, "उ चरियो बोए है का बे?" लटकुआ, लटकुआ? हाँ। हाँ, बहुत है भैया। अच्छा, एक हजार एक हुए, दे दी, जान, एक हजार एक का पता। बच्चो तो है ये है। वो करत हैं। चलो भैया। हाँ, ठीक है। देखा, देखा। हाँ, इनका पता नहीं। कुछ नहीं। अच्छा, वो लटकुआ दे दीन जाए। और नहीं यार, काका ऐसे हाथ जोड़ता है कि ये दे देते तो अगर अरे यार, भैया यार, तोहार खेत आ यार, चाहे जाए ठीक। अरे नहीं काका, मोर काका है, ई बात ना यार, देखा, ये मुँह कहा तही, अब देखा, बाहरे से मनई आए हैं, काका। चला, हम रुक जा। का भाई बोए है काका? अरे आलू आ भैया, बताए तो यार, आलू भाई, जानता आपकी बहुत बढ़िया सब्जी है हमारे आलू के यार। लेकिन जंगली सुअर ये सब खाई लेती। पेल के बहा देती हैं, देखत आओ कतिया ओड़े यहाँ से एकदम। काका, ठीक है, क्यों किए दे? रुका, रुका भैया, लाओ थे। आई हम आई जाई का, काका? रुक जा, घाम लागत है, इनका रख कर ही तो। अगा उठवा काका का कहाँ मंगाए रे यार? क्यों रे? तो हमको अच्छा चीज लागत है। आई काका हम आऊ? वहीं खड़ा रहा यार, भैया लावत है। अरे, एक गठ ले, दू चिन्ह ले। अच्छा, चल आओ। No, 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 no. अरे, टमाटर आया नहीं, बाय, बाय, कटाइया तेल जी, इतना नहीं कटावन, अरे राम हो, का बताई यार। अरे भैया, का भवा, भैया, का भवा? चुप रहते यार, काका ही खेते में कटहवा तार लगाया, हमका लागत है। होंगा पोंगा यार। चुप बे सारे। पेली दिही सब हियाँ देखा था गोड़े में तो का होंगा पोंगा। ये, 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 हम हियाँ। ये खूब बचाओ सारे नहीं किया भाई। हमरे बेटवा गोड़े में लाग गवा। काका, हमका लागत है हमरे चेचिस पकड़ ले अब। चेचिस? आए, आए। उठ सारे, बेहुदा। ओए, आए। ई बतावा भैया। क्यों रे? पेचिस कहा थे नौका, तू कौन आलू खा ले है, जौन तोरे पेचिस परे लाग? हाँ यार काका, हम तो बिसर ही रहे। सदमा की, अच्छा, दमा कहा थे। दमा, दमा। तो एक काम ही करा, हाँ, मोच काका। खाई गया है, तार गोड़ कुछ भर आए बा भैया। हाँ, एका सीधा कह देता तो। अरे, एमे जाए के भाटा बांध ले लइके। भाटवा का, या, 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 या। चुप बे सारे। कहा था दो तीन ऊ केकरे बजा दी सारे के तोरे से। अरे खाए बिना परेशान है का, का पता का भाई। देखा था कैसे, कैसे राक्षस खाता है एकदम। दलिद्दर है सारा कुकुर के दौकर। अब का, का शहर वहर में का जाने का बाटे? मीठा है? हाँ, हाँ, हाँ। मीठ तो होबे करे। कुकुर के तो मीठ होबे करे। हियाँ टंगिया हमार भराए पड़ी तो का मीठा है अबे। ए भैया, चली काका, भैया, राम राम। बैठा, एक काम करा, बैठा हम। नहीं काका, हम बैठ न पाओ। हाँ। हमार गोड़वा इहे एकदम चलो भैया। हाँ, नहीं, नहीं, नहीं। अरे, ये देखा था, फिर पेली देवा, यहाँ हमका तो कहवत आ रहा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, इसे करे रहे, हाँ, हाँ। हाँ। ये देखा भैया। मैं, मैं का कर थू? भैया, भैया, एकरे चक्कर में जिन बड़ा विदेशी है, तो ओकर अरे काका, हम दाग गया। चला काका, तू आपन काम करा। राम राम। भैया, तुम निहुर के जाए। काका, राम राम। राम राम। चला, आपन काम करा। चला, हम आपन गाँव छोड़ ले काका, जा। भाई, तोहका हम गाँव न घुमाए पाऊ। मारे हमार गोड़ तोड़वाए देहा, एकदम से नाश करवाए देहा हमार।